जौने यार लड़की से बतलात रहे अपने गर्लफ्रेंड से ना। हाँ। तू यार टोका ना कर बीचे में। कल ओके शादी रहन ही, हाँ। पैसा लुटावा जात रहन भाई, कहीं जितना पैसा हमका दे रहा है, वो लुटावा जाता है, लूट ले सब। गया। कबे, ए, ए, ए भैया, हम सब ना पिए, हमका सबका ना निकाला, हम सब ना पिए। शिवमो कही थी बगिया में आवा यार, बैठ के प्लानिंग कीन जाए, बराते में काव काव होए, साले न अब एको मिली पता नाहीं ने। लाओ फोन करी तो शिवमो के लगे, वहीं बताई। उठाइए ना, उठाइए ना, उठाइए ना। हेलो। हाँ। कहाँ है शिवम? भैंस चरावत है। अरे यार, बरतिया न चलबे का? हाँ, अरे बरतिया चलबे यार। तब फिर यार, हियाँ बगिया में बोलाए के था, बिना बगिया में बोलाए रहा। अरे हम कहे रुका रहा, हम आवत है ना, चलबे सथवा। हाँ तो भाई छोड़ दे यार, कैसे चलबे, देर ना होत गया है अब। अरे यार, भाई बांध के बस दूध दूह के आवत है। अरे यार, कहाँ बाटे तू? अबे तलिए पाही यार, भैंस चरावे। अरे यार, 5 किलोमीटर तू चला गया भैंस चरावे? अरे का करिए, कुछ अभी ना भी बरे आते हैं, भैंस चरावे लागे हियाँ आके। अरे यार, हियाँ मनई ज्यादा है, गाड़ी कम यहाँ यार, भाई कैसे चलबे? यार तू जगहिया रोका लेना, हम आवत ही। हाँ, तो यहाँ भात खाए थोड़ी आई, जगह रोका लेब जौन आटे। देखा भाई, तबे हम अपन भैंस बांध के दूध दूह के अउबे। हाँ, तो जल्दी आवा, नहीं जौन आटे, अगर ना जा पाए बराती ना, तो तोहका धइके लतियउबो करब हम। तू रहा, बस हम आवत ही। हाँ। ठीक। यार, हमका लागत है गाड़ी कम केहे बाटे नो चुहुट राम, और हियाँ बराती ढेर है, कैसे जाए पावे, दिमाग खराब केहे यहाँ। बोला एक बार अपने बोला लेंगे, रहिए है ये ना, दिमाग को खराब होता है हमारा। तो भाई, का करता है यहाँ? कुछ ना यार, उन्हें शिवम का लखत है, भाई छोड़ दे, यहाँ तलिए लग चला गया है। चलबे ना का ना तू? चलबे यार, वही तो लखत है, आवे चली यार। उतनी दूरी कहाँ, उनका आवाज संझा हो गया, चले कोई चला। अरे यार, बिना हम उनके कतो ना जाइत, ना जाब। अब जाना थे उनके बाबू जान के छोड़वाए उतनी दूरी की बराती ना जा पावे। काहे बिना हो? पता ना, वो दूर छोड़वाए कि जाए ना पावे कतो, नहीं ना। हाँ। बराती हम जाते हैं, पी के नागिन डांस कराते हैं। अच्छा, हाँ यार। चलबे कि जाई हम? नहीं, तू जा यार, पर हम उनके लिए बिना जाब ना। ठीक है, हम जाते हैं। जा। का बताई यार, दिमाग हमार खराब होइ जात है। अबे तक अउबो ना, अब फिर से फोन करी त बताई। इतना दिमाग इनके खराब है ना, तो अगर आज बराती न जा पाए तो इनका जौन कचरा कचरा हो गई है, सही है। उठाइए ना, उठाइए ना। हाँ, बोला। अरे यार, अउबे कि नाहीं तू? बस लगा ली यार, भैंसिया दूधवा उतरते ना आता। अरे यार, तोहार दिमाग खराब है कि हमार? अरे घर आई के बात है यार, जान ले, बहुत जो दौड़ावत को लेके आई, बस दूधवा डले दूली बस। अरे दूहा ना यार, तू आवा, अगर सब मजा खराब कर देबे यार, बराती दूधवा दूली नहीं, बाबू बिगड़बो करी। बाबू बिगड़ी है यार, हम ना जानी, तू आवा बस। ई बगिया में बाटे, पहले बगिया में आओ, फिर ओकरे बाद चलब। ठीक है, बस वही आवत है। चला। जौने मनई के भरोसे का बताई हम, दिमाग के खराब होइ गया है। कहाँ बाटे बतावा? कहाँ? तू ही बतावा, का करे जब बराती ना चले के रहा करे, प्लान ना बनवा करा। 1 घंटा से होइ गए है बगिया में खड़े खड़े हम कला खा। यार का करी यार, हमरे बाबू भेज दीने नहीं, बड़े लेट होइ गयो, नहीं लेट ना होता है। तोहरे बाबू के था बिना भेज देनो ना जा पाए चरावे। अरे यार का बताई, मुंशी जी भी आई ये बात है। का भवा? यार कतौ जाइन नहीं देते। के था बिना? अब पता नहीं क्या के था बारे। वे यार, हुआँ जानते ना अगला कितनी व्यवस्था के बा हमरे तोहरे ताई। जान ले बहुत झंझट से आए ही बस। झंझट से? अरे लुकाए के आई जा, आवे नहीं देत रहे नहीं। कैसे लुकाए के आए? यार जानते हैं यार, पिए के यार दिक्कत हो जातू है नागिन डांस वाली। हाँ, तब तो तोहका रोकब मन में तो हइये ना, तब तो कहबे जब तक नांग मड़ी ले ना लेब, तब तक घरे न जाब। अब का करी यार, एक ठे ये बीमारी भी है, बहुत कोशिश करी यार, का बताई अब। चला आवा, चली देखी हुआँ। बराती अबे है ना? आय? बरतिया बज जाती है कि गए? बाजा उजा सुनात नाहीं ने, तुहिन का लखत रहे है, चला देखी का होत है। चलाओ देखिए ये ना। हाँ। कहो भाई, इतना उदास काहे बैठा है यार तू? का बताई, सॉल्व कर देबे का तू? अरे यार बताओ, हमरे बस के रहत कहीं देब का? जौने यार लड़की से बतलात रहे अपने गर्लफ्रेंड से ना। हाँ। तू यार टोका ना कर बीचे में। कल ओके शादी रहन ही, हाँ। पैसा लुटावा जात रहन भाई, कहीं जितना पैसा हमका दे रहा हो लुटावा जाता है, लूट ले सब। गया ना? ना गए। देख, हम तो होइत नहीं घर घटवन के खान के जाए लूट ले। तो जा लूट ले, तू जा, चला जा। अबहीं बतावत, आज तो बराते जाते हैं, देखा लूट के ले आऊबे। देखब कितना ले आवत है, पाए यहाँ। और का, हम तो होइत सही से बताओ तो चला जाई, लूट ले आई। ए, कुमारो बराती में गए न, 1000 रुपये लूटे रहन है। और का? नकली रहन होए। नहीं, नकली तो रहन है, ये दो चार ठे नकली, लेकिन जानता है, इनके पीछे पैंटो हजली ने फाड़ दिया। बहुत सही। बहुत सही ना यार, जानता जैसे लुटाए न वैसे हम लूटे चले, पकड़ के हमार पैंटो खींच लेन, फाटे न त का हो, तू बतावा। हाँ ठीक है, जा लूटे, बस जा जितना लूटे, हम ना जानित। अगर बराते चलते ही आज चले, खुद बतावा। हम ना जाब तोरे साथे। ना जाबे? ना जाबे। ठंडा उंडा पियाऊ? चलब। आय? चलब। अगर पैसा ना लुटाए तो ना वो पियाऊ। हैं? हाँ। चला देखा जाए। चलते ना। हम चलते तैयार होके आऊ, हैं? ठीक है, जा। कबे, ए, ए, ए भैया, हम सब ना पिए, हमका सबका ना निकाला, हम सब ना पिए। कौन बकता ही करता है, का पिए की बात करता है? कुछ ना भैया। कुछ ना यार भैया। अब तना नहीं कैसे आए सोवत है? अरे यार, कल चला गए रहे बराते, हालत बहुत खराब ही है यार। दवाई खावे सारे नहीं के तो का होए और हालत खराब होवे करे। का दबा खा यार, हुआँ बरतिया में बहुत बड़ी घटना होइ गई यार। कौन घटना? अरे यार, जौने मारी झलवे में बरतिया टिकी रही ना, हाँ। ओकरे गेट के बहरे लिखा रहा यार, शराब पीकर अंदर आना मना है। तब? अरे यार, इतने फिर आधा एक घंटा बाद जौन भगदड़ मची यार। काहे का? अरे यार, दुल्हवा हेराइ गया हुआँ। मतलब दुल्हवा पी के गा रहन है? अब पता ना यार, तबे त ना अंदर गवा। हाँ, सही कहत है यार। हम इनसे कहता, तहिन बे कैले बियाह परे मनबे ना भए। का ले के रहन यार? यार, 1 लाख रुपया नगद देत, हम कहे ना करबे। 1 लाख रुपया नगद? हाँ। मतलब, ई लंबी लंबी फेंकता है हमहिन से? नहीं, लंबी लंबी ना फेंकत है। पहले शकल देखा, 1 लाख नगद के लाए बाट्या, 1 लाख के तो शरीरिये ही न होए। शरीरिये अपना जा। वो कैसे आए भैया हियाँ? हम मशीन चलावे या पे आए ही और कैसे आए ही? अच्छा, तोरे मशीनिया भैया ही? अब तोहका ये नहीं पता है तो फिर तू का वह कुछ न वह जान ले। हम सोचे तोरे बाबू के है ना। अरे यार, कनेक्शनवा बाबुए के नाम है। अच्छा, अच्छा। हाँ। हम तो कहे यार, हमका सबका बरतिये से निकाल देंगे अब। बरतिये से निकाल देंगे? हाँ यार, जब उठाया है तब। ए यार, हमका का पता हियाँ तुसे का सपन देखा था, का नहीं। कभी? तो आइसक्रीमिया खाए रहे कि ना कर? आइसक्रीमिया का खाए, खाए चले यार, एक हाथ मार दे आइसक्रीमिया के। अच्छा, आइसक्रीम में लाइन लगाए रहे। हाँ। अरे भैया, पूछा जिन, जैसे का बताई हम। हमका तो डाउट होता, तेनहन पे रहे होबे कल और चढ़ी रही सो वह यहाँ पड़ा रहे। नाही भैया, हम सब ना पिए रहे, तबे तो अंदर गए खाए खूब दबाई के। हाँ भैया, हम ना पिए नहीं, भले पिए रहे नहीं कब। हम कहाँ पिए रहे बे? अरे भैया। और यार जानते हैं, डर के मारे खानवे ना खवावे। काहे का? अरे यार, जौने गोस्ट हाउस में जौन अटैच बारात टिका दे रहे हैं, पूछा ना। हाँ। गोस्ट ना यार, गेस्ट। अच्छा, गेस्ट हाउस रहा। गेस्ट हाउस, हाँ यार, गोस्ट हाउस में तो यार वो का कहते हैं, जौन भूतवा रहत हैं। अरे भैया, ज्यादा चढ़िए बन के ना। तब यार, डर के मारे हमसे खवाउबे ना भवा है। हाँ, तो खवा ना, ना, थे से निकल ले आराम से, हमका पे काम करे दे। हाँ भैया, काम करा, हम सब जाते हैं। तो का हमका ठेलत गया है? चप्पल हेर तैयार हम आप है। दिमाग खराब कई देहे बाटे।